छोड़ भगवती गाड़ी। अरे ना। ये ससुर, ई का बे, इतना सुबेर होइ गा, दुइ खपड़ी पाइ गा बे, भैंसा इसके सोते यार, रुका बताओ तो। का रे भैंसवा, अबे सोते है रे? वाह, क्या मुस्कुराहट है। अरे, ई तो बड़ा मुस्कियात बा, लागत है मने मन में लड्डू फूटा था। बहुत अच्छा लागत है, कौनो चीज पाए बा। ए बेटवा, ए, अरे बड़ा मुस्की काटा था, का बात है? अरे बेटवा। का बाबू? अरे हाँ। सारे, सोवत रहा भाई, अरे मुस्की काट दिया, बात जल्दी से। सारे, सुबह ना हो रही है। भाई साहब, ऐसे सोवत रहा। अरे मेरे बाबू, का बताई, हम सुबह ज्यादा ही मारे लागा। जाई हगी नहीं आई, कम से कम मारे हाथ का बा। अरे कम से कम हगी नहीं आई, मार खाई है तो, लेकिन अरे देखिए, यहाँ पानी टोटिया आवा हुआ है ना, कब देखा तब बंद ही रहा है। अरे आज तो आए बाटे, बहुत दिन बाद आज यहाँ पानी देहे बाटे। हाँ तो अब रुका, थोड़ा से फोनवा कर ली मैडम की लगे अपने, बता भाग जाई आराम से आगे, कोनो दिक्कत ही ना रहे फिर। यहू भगवती गाड़ा सारा दिन रात फोन करत रहे, ई ना टाइम टाइम से फोन करी, आराम से वहू सोवे दे। एक तो इतनी महंगाई चलती है, सिलेंडर यहीं खत्म हो गया, चूल्हा बारत बारत का बताई, भीग भीग लकड़ी लाए हैं बाबू मारे, और उनके काम धंधा चलतो ना है ना। चलिए देखी तो बहन बाबू मारे आवत है। इसको ही फोन करता, रुका देखी तो। हेलो। हेलो। हाँ बाबू। का हो, का करती है? कुछ ना, बहन के सोए के उठे रहे। इतना देर में कहीं सोए के उठती है? हाँ, यहाँ देखत क्या मार खा रही घरे। ये मारिस तोका? अरे, हमरे जो ना, ये ने बाप। का करे? अरे, का बताई तोका, सब छोड़ा, लेकिन खाना बना लू ना? अरे, खनवा कहाँ से बना ली? इतनी महंगाई, सिलेंडर होइ गा है और चूल्हा भीग भीग लकड़ी, या चूल्हा बरत ना है ना हमसे। अच्छा, सिलेंडर ना तो लगेगा? नाहीं बाबू, तो इनको जुगाड़ करते हैं। रुकी रहा, हम कुछ देर में तोका सिलेंडर ला देते ही हम तो। आवा हो तो वही बगिया मा। बगियो मा? हाँ, हाँ, वही बगियो मा तो। सिलेंडर वाले लेते आया है तो। हाँ, हाँ, ठीक है, आवा तू। आवा तो। चली तो घर में थोड़ काम बचा है, पहले ओकरे बाद जाई। चला ठीक है, अब देख मजा है यार। आवे तो आज बगियो में ही गैस वैस ना, पहले इनका चम्मच मिले, ओके बाद गैस वैस देवे आराम से, कौनो दिक्कत ना रहे। अरे, कहाँ रह गई? अबे ले आई नहीं है। चले तो देखे, माँ बाबू आए गए तो। अरे, अरे, आए गो बाबू। बाबू। आओ, बैठो तो। अच्छा, ये बताओ, पहले सिलेंडर ना लाया का तू? सिलेंडर छोड़ा बाबू, बाद में सिलेंडर आए, पहले हमारा सिलेंडर भर दा। अरे, तो तू देखा ना, कितनी पातर होइ जाते, खाना पीना खाए के मिलता ना, सिलेंडर इतना महंगा होइ गा है। अरे, खा लू, लकड़ी उकड़ी बनाओ तू ना, कंडे उंडे बनाओ करा। लकड़िया भीग गया, लकड़िया बरबे ना करता है। अरे बाबू, हम का बताई ना, कहाँ से लाई ये सब का इतना? बाबू माँ कमाई ना जाते हैं यही खातिर तो। अच्छा, को छोड़ा, अब ये रहेगा बस खाली। अच्छा, ये सब पहले छोड़ा, पहले बताओ सिलेंडर हुआ कब लोग हमरे खातिर? यार बाबू, देखा था हमारे पेट वेट में कुछ ना है ना। अरे एक बार मौका तो हम भर देब सब। अरे भाई, नहीं मरबे कर। अब तू सोचा, हाँ। तू तो है ही हमारा बॉयफ्रेंड, एक सब केहू के ना पता। हाँ। ये जोन साले हमरे गौनक लौंडो हैं, वो सब लाइन मारत हैं हमका। कौन? ये जोन सोहना ना ना। हाँ बाबू, का भा? एका सारा दिन दारू पी के नाला में पड़ा रहते हैं और जब हम जाए थे दुकाने उकाने तो छेड़त मन का मुँह पे मूत दी। काहे बाबू, नाही इसने कौनो लड़का के समाज के बेइज्जती हो जाए हमरे। उनका भगवती गाड़ू को ना सोचे के चाही, केहू घरे के बहन बिटिया आटे, जब देखा चला सड़के पे लाइन मारत रही है हमका, अगर अबकी मिल गए ना, अबकी मारा उनके गणियो टूट जे। नाही बाबू, तू रहा था, हम उनका अबकी उठवाए ली इसमें से। बाबू, कुछ खाबू? हाँ। ले फिर केला खा। भाग, भाग, दिखा। तोरे तारा सुखान सुखान के लोल आए यार। का मजाक करो बाबू, केला टा हमें कैसे मिला दो? जैसे तार शरीर झुरान झुरान नहीं आया, वैसे तार केलो झुरान झुरान है। अरे बाबू, देखा पहले उतना अच्छा केला है। अरे जा बाबू, पहले सिलेंडर लगाओ, बताइए, हमरे भूख लागी इतना तेज से। बाबू, अच्छा बताओ, हम कल ले, कंडे उंडे से काम न चले तोरे? कंडे उंडे हमरे भैंसिया ना, कंडिया कहाँ से पात अब? लकड़ी उकड़ी है ना। हम लाग देई तोहका तो। कंडी? हाँ। बाबू पहुँचा देते, बहुत अच्छा होता है। चल ठीक है भाई, हम आवत ही, तुम जाते ही। जा, जल्दी जा। अब हम आवत ही लेके आई, ठीक है? सिलेंडर वो लेते हैं बाबू, हैं? सिलेंडर बाद में लेके भाई, पहले तो कर ले, हाँ? ना, सिलेंडर। चलिए, उनका गैस तो है ना, मैं लगे कंडीन का जुगाड़ करते ही रही। बैगन। थोड़ा हगाई हो गया भाई, बाबू के सामने कंडी भरी हम चली। अरे सरवा, अरे वाह, बोरियो मिल गए। अब तो भर ले सब जितनी मिले, अपने बाबू दे दे, खुश हो जाइए। मैं कहिए आज तू खाना, 2 दिन से बेचारी खाना ना खाए बाटे, सोचे वाली बात बाटे। हमें सब 2 दिन ना खाना खाए तो चल ना पाए खड़ा होइके, लेकिन नु आ रहे सबसे मिले। ए बे, हाँ। अपने मलवा सेटिंग हमरो करा देबे, अपने मलवा से के। कौन बे? कौन जी करा देबे? चल ठीक है। अभी ये देखो का करता है? उसका कंडी चुराता है। चल, इसका पकड़ा जा, चल। चल। ए, कंडी कहाँ ले जाते हैं? अरे, हमरे तो आटे कंडी का। कंडी कहाँ दे, क्या है? हमारा कंडी सारे कहाँ चुरा के ले जाता? तबे कहीं ना कैसे कम हो जाए। एक साले का मारा, बहुत मारा। अरे, मारा, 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 खत्म। घेरा, घेरा मारे। अरे, कहाँ छोड़ दा, रोड कंडी रख के। अरे, आप उठाओ, अरे उठाओ, का? भैया, जा रहे यार, अब गलती कब ना होई, कब होई? ये मेरे अब आज कब होई, ये खाना पर कंडी चुरावे हमारे। ठीक है, अब ना होई आज के बाद यहाँ। जा दिए कने? हाँ, जा, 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 जा। अबे साले। रुका भोसड़ी वाले, तुमका मार के ना, रुका, ता गांड मार दी था हम। बैगन। अरे दादा रे। अरे बाबू, आए के कंडी लेके? अरे कंडी या बटे में ले ले सब। ये तो खाली है पूरा। अरे का बाबू बताई, का मिलबे ना आवे कुछ। बताओ तो का कंडी ना मिले, अगर जोन बने हमार पियक्कड़वा सिकवा है, हाँ। भल भने उ दारू पी के नाला में पड़ा रहा, लेकिन एक दाँ कहूँ ना, इतनी कंडी ला देत ना, हमार पूरी जिंदगी सवार जात। अरे वो बाबू, लेकिन का बात है, मिलिस ना बाबू, गलती होइ गई। अब तू हमसे मिला ना, बता देते अरे नहीं बाबू। नहीं, तू हमसे मिला ना बस। अरे बाबू, अब की ना जा। छोड़ भगवती गाड़े। अरे ना छोड़ बाबू, छोड़ भगवती गाड़े, छोड़। बाबू, रात है, बात मान ला भाई। एक के बात तो माना, उनका सिलेंडर चाहिए, बता देते हैं। अब बैठा पहले बात। अब बाबू। तो देखा था, इसके गर्मी पड़ती है, हम तो बाबू कुछ जुगाड़ो ना करता। बाबू, तू यहीं बैठी रहा, हम तोका सिलेंडर लइके होते हेर के अबकी। बाप, अगर अबके सिलेंडर न लगा है ना, तो तोका तलाक दे देबे। तलाक दे के जाऊ कहाँ फिर? पियक्कड़वा के लगे। नाहीं बाबू, हमका छोड़ के ना जाओ, नाहीं जो मैं दादा साइकिल का बेच देबे। चाहे अपने बाप दादा साइकिल बेचा, चाहे घर दुआर बेचा, हमका सिलेंडर चाहिए, बस ना हम छोड़ के चली जात तोका। तू बाबू यहीं बैठे रहा, हम लइके होते हेर के फिर से अबकी दोबारा। जा, अब अगर अबके सिलेंडर ना इतना अबके जाने रहे, हाँ। इनका तो सुर्तिया बना खाई ली। अब पता ना ससुरवा एक आदमी कहाँ टहरे गा है। क्या सुबेर होते मान तो और कोनो काम धंधा रहत ना है। बस यारी छुछुआ, वारी छुछुआ, यारी लोफड़ाई करे, वारी लोफड़ाई करे, बस और कोनो काम धंधा तो रहत ना है। का रे? कहाँ? का बाबू? कहाँ ई गैसिया कहाँ लेके जाते हैं? अरे, हम कहे जैसे बाबू गैसे भरा लाई, हम कहना है। अरे, सारे गैसे भरी बा। अरे, थोड़ी सी खाली है तनी, हम कहे पूरे, पूरा फुल करा ली, नहीं मिलत ना, ना गैस का। अच्छा? हाँ। चला, ठीक है, जल्दी जा, फुल करा के आए। हाँ, ठीक है बाबू, हाँ, हाँ, जल्दी जा। अरे वाह, हमारे बताइए, बड़ा समझदार निकल गया। सही है, अच्छा तो पहले जाता, गैस भरा लावता ना ससुरा, लंबी लंबी लाइन लग के गैसियो ना मिले। चला, कौनो बात ना, अच्छा काम करता। हमारी जिंदगी में पहली बार एक अच्छा काम करता बा। चली तो देखी कौने जगह भरावत है, बड़ा जल्दी तो बहुत भरा के लेके चलावत है। और कबो कबो तो सुबह देर लगाए देते है। का भाई पता लगावत है। आज तो सिलेंडर दई के अपने बाबू को खुशन कइ देबे, आज ये खूब खाना खाइहैं। अरे बाबू, यहाँ आइ गया सिलेंडर लेके। अरे बाबू, तो सिलेंडर ले दे, तुम्हारा बाबू है। हाँ, सही, सही। बाबू तो सिलेंडर पाए गऊ, चला इतना हो जाए। अरे बाबू, मेरे भूख बहुत जोर लाग बा, पहले हमका घरे जा दिया, खाना वाना खा ली तो। ये का है बाबू, बतावत यहाँ। भूख बहुत जोर लाग बा बाबू। रुक जा बाबू, वही ना जा, बाद में जाऊ। इस तो तू पुरान पुरान सिलेंडर लाया, कहाँ लाया सिलेंडर वाए का? अरे बाबू, सिलेंडर ना देखो, कहते दोनों गैस भरी ओका देखा करा। अरे ठीक है बाबू, लेकिन जाए हमरे भूख लागी यार। नहीं बाबू की चुम्मा दे दे, अच्छा, अच्छा। रुको जरा, सबर करो। अरे साला, एका देखा ससुर का नाती का, तब कहिस का कहते हैं, बाबू जात ही सिलेंडर भरावे। ई ससुरवा सिलेंडर भरावत आ, हियाँ लाए के लौंडिया बाजी करत बा। अबहीं इनके बतावत है ससुर के, तब तो कहें बाबू आधा है, जाई भरा लाई ना, का कहते खतम होइ जाए सिलेंडर, मिलत ना ना, बहुत लंबी लंबी लाइन लागत या। ये यार ससुरवा लंबी लाइन लागत या, ये चुम्मा चटाई करता है, लंबी लाइन लगावत है ये। रुका तब हम उतरे तब बताए इनके आज गणिये तोड़ देब आज इनके हम। अरे दादा रे, अरे साला, रुका तो। अरे देखा ससुर का ना, का रे, ये गैस एजेंसी है, रुक ते, रुक, कहाँ भागी है ते? तू कहाँ से आ गया? हाँ, हम आसमानवा से टपक गए इसे। सारे तो का घर का कहे, तो कहे बाबू जाते का कहते आधी गैसिया आधी भरा के लेके आवत है। अरे ये गैस एजेंसी है सारे। कम से कम तोरे वजह से क्यों बिटिया क्यों के रुक भाई, कहाँ भागी है ते? के बिटिया है ते? वही जो दरुइया पी के लेटा ना रात में लोम सोना वही गौना कही हम। सोना गौना कहते हैं? हाँ। वो एक नंबर के पियक्कड़ और तो एक नंबर के छिनार निकल गए हैं। इतनी हरामी नहीं थे, आए? इतनी हरामी, हरामी लड़की। ए बाबू। अरे, ये सिलेंडर लेके भाग गए ससुरी। का रे? आए? ते तो कहेगा, कहते, हुआँ ले जाते सिलेंडर, गैस भरावे। पहले सोचा, तोरे वजह से क्यों बिटिया के पेट भरता खाना खाई के? बिटिया सारे हमरे वजह से पेट भरता है? हाँ। हम का करी रे? अरे, ते तो सब कमो करते थे। सिलेंडर वाला के खाना ना बना के खाए, अब खुश रहे हो। सारे जोन घर पीछे रखी है, कंडिया इतनी बड़ी बड़ी, वहू लेके आके दे दे होते हैं। और जोन का कहते हैं, कलिया 1 कुंटल लकड़िया लेके आए, वहू लाके दे दे होते हैं। अरे तो बाबू, तोका पहले से बताओ चाहिए, हम दे दे कब है हम। हाँ, ले सारे, दे, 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 दे सारे, हाँ, रुको सारे, ए, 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 सारे, पानी ना, उठ, उठ, जल्दी, भाग, भाग, सारे। भाग जल्दी से। भाई, आज के बाद आया ना, बहुत मारो सारे, चला बे, घर लग के चला।